डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। ए माई, पता न केतना गरमात है, ठंडाता ही ना है। और मसहू भैंसा बोलत रही, पूरा हो जात रही है। चल देखी टमाटर कहाँ है, ठंडा गया। ए माई। कहो बदमाशऊ, हमेशा गरमात हो, हमेशा। भाई, एको महीने तोका बियाए ना, फिर गरमाए भो। एक तो बच्चवो न मनी है जरी है। और बियाए बिदा हमेशा बियात रही है, हमेशा ठंडा बिदा बौरान रही है। बदमाशऊ नहीं के। एक तो पता का कहाँ टमाटर गा, ओके खाली दिन रात बीत जात है हेरते ही हेरते ही। और इनका माई के, ये तब की ठंडा, तो इनका हम बेचे देब, इनका रखबे करब। ये खाली ठंडा, ठंडा के बाद फिर गभिनाए, गभिनाए के बाद इनका बेच देब। एकदम परेशान हो गया। हाथ, टमाटर, हाथ, आवाज, हम ले, तू कैसे, तू तो हाथ हमारा मुंह। पहले लुका, पहले लुका, का बा? अरे बोल, बोल। बतिया का, बतिया का, बतिया बतावा। जान तू, हम ई 5 में पढ़त रहे ना, हम एके पेल दे रहे। और लोकल बात ते ई सारे तो का कहा रे? पेड़ दे रहे, ऐसे का पेड़ दे रहे? हाँ, उहे, उहे। अच्छा, पेड़ दे रहे। हाँ, कक्षा 5 में पेड़ दे रहे। ओकरे बाद का कही जात है, ई लिया के लगाए हो ना, ओकरे बाद उहे में ते एक है अमरूद तोड़ ले है, ती हमार अमरूद तोड़ ले, तब हमें दुई झापड़ मार लेते हैं। वो माली मलवा हम ते का ले रहा। ई बतावा, जब पेड़वा नहीं देहे रहे, तो का करे बिदा तू इनके अमरूद ते खना देती है? अच्छा, एक्कौ पेड़े में अमरूद बा, देख ले तू, एक्कौ पेड़े में अमरूद बा, एक अमरूद खाली देख ले, वो तोड़े रहे। और हम तोड़े रहे तो हम तोड़े, हम तोड़े रहे। हमार पेड़वा के तोड़े रहा। तो देखा, धूत कितना बोला था। साल हम एथा ना थोता, भले तो थोता ही हो, लेकिन हम एथा धूत बोला थे। जब पेड़वा नहीं दे रहे, तो हम क्या अमरूद तो आधा आधा काट के दे दे हो? हाँ। तो वह काय खाए तो कुल? हाँ, तो अब ताम ना लादे हम थे ना, अब ना लादे, हाँ, जब ना लादे ना, देख लेता है। ये इनते पूछा, दवन बाल बाल तो बोला, ये तो, ये तो धल, तनी है बतिया बताई दे, उ बतिया बताई दे। दवन बतिया। दो लड़की तो अखिए मारे रहा है। हाँ, तो अखिए मारे रहा, तू ना मारे रहा था, हाँ? तू तो है बताओ, दोनों मिले लेके चला दे ऊथी में। हाँ, ये बताओ, अच्छा। हम कुछ ना करत, नहीं। इहे पटावे जात है, पटे पटावे जात है। आज बाद तूने संगे रह जाबा। ए, देखा भौजी, ठीक है, अपने देवल के ना मालत हऊ, हमें मालत हऊ ना, हमहू वाला लेके आइब, अपने बाबू पे ले आइब। एनहु, एनहु, एनहु मारत है। ये कुछ तो सो कर जात है। पोखरी पुल्ला करे गए रहे, ये बात हड्डी फाड़ दे रहा है। हाँ, तो हड्डी फाड़े रहे, तोले, तोले पैजामा में थुत्ती धा दी जा रहा है। और यहाँ फाड़े रहे, देखा कितना झूठ बोलता। पागल जब साले। खुट्टी धस गया रहा, तब का झूठ बोलता? हाँ। हैं? तम धालू भौजी, हम जात है धमदू, और हमार देखा कुल का का कले, फाल ना आए हम गए। अच्छा, जाए दे, तू अपने घर ना जाए, बताया जिन ना। हाँ, बता, ई दिन पाला हमार, आई हूँ। अपने घर जाए, बताया जिन, नहाए धोए लिए, बढ़िया से कपड़ा उपड़ा पहन लिए, हाँ। मैं आया बाजार करे। अपने माई कह दिया, लड़की से प्यार करी थे। हाँ, तय देबे तो हाल ता दाता, हम तो प्यार तली थे, वही तो बियाह तलब। ता तलबो तू, हाँ? तू आपन पहिले थोता थला। तोके को पसंद ही न करे प्यार करा, तो प्यार करे वाला हा। और तू आया बुद्धि बतावे, और पहले सुना, बखड़ी गरमान हो, और ले जा फिर ओको ठंडवाई लियावा, समझा? बकरी तो आज अरे, पहिले ठंडा है। थला, हम लिया जात रहे ना, तल तनी ठंडवाई लियाई, अब दा अकेले थई, हम दाद न ए भैया, दूर भैया, दूर। हम ना दा। अब वो ना चाहिए, उनसे मार करा ना, पहले ये जाने चाहे ना खा काम लगे। भाई, हम लिया काहे भैया का, हम लिया काहे हम? पहले सुना, तू उनके छोड़ा, जाए द्या। अब जाए के तू पहले बकरी ठंडवा लियावा, ओकर बाद थुआ बुढ़ऊ बनाई है, पता, पता ही है तू ही के। हाँ, और भाई चल के बुढ़ऊ बताओ। बकरी, हरदम गरमान रहा बुढ़िया। आज प्रदीपवा सारे के नाते आज कितना मार खाए हैं। आज कुल गुस्सा तोहरे साथे उतारब छिनरो। चला आवा मड़ई मा, चला आवा मड़ई मा, तू देखी तो का करत हू आज। कैसन बोकरिया अंदरवा चिल्लात है, इतना घास डलवाए रहे तब। तई देखी ते। तेरी बकरी की। अरे सरवा, ई का करत है रे? अरे हराम सारे। का करत रे सरवा? का कर बोकरिया? यार, तब बाहर गरमान रहा, डंडा इधर बेला लेते। एक तो एक अमरूदा ऊपर से इतना तोरे, प्रदीपवा सार छोड़ का आई है। प्रदीपवा लग के तो धरा था। ओकर लंगे धर के बुला जाए था। का भागा जो धरा के? अमरूद है। हमार लइका खाई छोड़ के उतना ऊपर तोरे एक अमरूद आग पेड़े में अपने। अरे तो सारे, तू बात ठीक है, अमरूद अमरूद छोड़, त ई बोकरिया का करत रहे ले जाए के? भाई? भौजी कहे बकरी ठंडा ले, ठंडवावे, ठंडवावे ले चला गए घरे पर। तई के कहे सा? हाँ। चल, चला ओकरे लगे त। चला। आओ बताओ थे, आओ। का रे पतोहिया? ए, बैठी, बैठी, सुन ले। ई पहले बताओ, त एके का कही है कि जब बोकरी ठंडवाई दे? हाँ? जब तहार बकरी रोज बोलत, त हमके ले जाके ठंडवाई आ बकरी। जब बकरी अबहीं एको महीने बियाए ना आए, फिर गरमाई गई। इतना गरमा कैसे चले? तो मतलब ई ठंडवाए ना? हाँ? ओ, फोन आवा तहार। फोन जिन उठाओ पहले, है ना? यार, अच्छा रे। ओ, पहले सुना है ना, वो लड़की पटावे लागे, लड़की पटावत है, लड़की के फोन आवत होई। फोनवा। लड़की के फोन आवत होई। लड़की के फोन बतियावत है, आय? करे लड़की ना पौते तो बोकरी भैंस लइ जात है, आय? और एक तो भेजे रही का, कह जात है, जा बोकरी ठंडवाई दे, मड़ई में लइ जा। अच्छा, बाबू, तू हम मड़ई ना कहे रहे, हम कहे खसियो के ले जाके ठंडवाई जावा। करे, और ई ले जाए के बोकरी मड़ई में ठंडवावत रहा, सरवा ये खुदाई। अब हम जाते हैं। तोरे भाई गजोधर का कि एक लड़की पटाए है, ले चलो, चल ऊखी में। अरे, जा सही। कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? अब ऐसा गलती ना करे बाबू, एक का गुल्ला गलती करे। गलती ना करे है? कुल गजोधर करे बाबू। तई नाई करते, मतलब जौन गजोधरा कहे उहे करबे तई, हैं? बाबू हमें सिखावत है। ऊ तुतुरहवा सरवा जौन कहे उहे करबे तई, करे? हैं? बता। बाबू, ये तो छोड़ा। हाँ, बोल। ऊ बाबू बहुत हरामी लड़का है। हरामी हो गई तो ओसे ज्यादा तय हरामी है, तोहरी के नाई तो बोकरी नाई ठंडवावे ले जात। हरामी है, तबे तो उनके संगवा रहत है ने, तबे रहत है, वैसे ना। बाबू, कहाँ जात है? देखा सरवा के। वैसे भी जब तोहार बेटा है तो तोहरे पे गजाई है ना। कैसन हमरे पे रे? आय? का तू कम छिनराईपन कर रहा का? ज्यादा बोलबू ना तब भाई समझ जाओ तू। हाँ, हमें पता है, बकरी, भैंस, गोरू, मुर्गी, मुर्गा, खसी, बिलाई, कोना छोड़ा। आय? तू अच्छी हो ना? आय? यही ना, यही ना ते मर के खात, यही ना ते मर के खात है। चलो। आओ तो। कहाँ थे? छोड़ दे बुढ़ऊ। छोड़ दे, कहाँ थे मनैया? तेरी बहन, बियाह करबा का? ठंडवाई बा? आय? हमें ठंडवाई बा? हमें ठंडवाई बा? हमें ठंडवाई बा? ठंडवाई बा? आय? इतना तो लड़ाई में यहाँ थे तब ना, खसी, बिलार, मुर्गी, मुर्गा, बकरी, छेड़, भैंस, गोरू, एक्कौ ना छोड़े हैं, एक्कौ ना छोड़े हैं। तोहई काऊ बताई हम? अब भाई, कम बताए हैं, अब भाई कम बताए, उहाँ से ढगला के मार के है, ले आए हैं कम। हैं? चल अब। बहू, हमें ना इहो पता है कि जौन जंगलों में लिलगहियन आवत रहिन, ओ सब जखम तू परत रहा। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? ये का करे? जना हवाई जहाज है, कूद के उन्हें के ऊपर बैठ जाब हम। उन्हें पटावत रहा ना, बोलावत रहा, यहाँ से खाना पीना ले जात रहा, ओकर बाद कुल सामान ले जा खियावत रहा, ओकर बाद कहत रहा, "आवे, आवे," उन्हें डर ना भाग जात रही। हाँ, तो बचाए रहू तब। तू अपना आप की। अरे तो फिर वह मुझे कहीं मार देगी, बता देते हैं। कितना मार खाई समझ में नहीं आए इनके, हमें ठंडवाई है। A few moments later. अरे पतोहिया, ए पतोहिया। कौन है रे? ए, अरे बापा रे बापा, इतना तेज पिरात है, बर्दाश्त ना होत रे। हाँ? का कहा था? बहुत पिरात है। का पिरात? पेट पिरात है? नहीं। हाँ, मुड़ पिरात है? अरे, गोलाई पिरात है। अबे साले। तब का पिरात है? हाथ गोड़ पिरात है? अरे, एकदम जियरा मानत नाई बा। का पिरात बतइबा? का बताई का? का पिरात, कुछ बतइबो करबा? अरे, सुते न रह जात, न बैठे रह जात हो, न खड़े रह जात हो। अरे बापा रे। तब डोले ता, डोले रह जात ना। डोले ना रह जात हो। इसकी माँ। बतइबा का पिराता? बस खाली पिरात, जब मुड़ ना पिरात, पेट ना पिराता, गोड़ हाथ ना पिरात, पिरात का बा? त लाज लागत बा ना। तब रह जा तू। जा, हमार एक तो नींदो खराब कर दिए, सुतू ना, सोवहू ना दिया, एक जगह दिया, अब बताओ तो ना आया। गड़िया पिरात बा हमार। बहन चोद। सुनू? गड़िया पिराता? हाँ। किसन गड़िया पिराता? पता नहीं। अरे मेरी माई। अच्छा हो, तार बाबा सिरो पिरात का? मैं कहा थी, काम से समझता ही ना है ना। तो कहे तब चला आयुष्मान कार्ड से ऑपरेशन हो तो करवा देई, तो ऑपरेशन ना करवाओ था। जब पिरात तो कभी का करी हम? हम तो है ना डॉक्टर कहाँ चला, तो इलाज कर देई। पैसा वाला ना हो पाए। तो पैसा हमरे ना हो, पैसा करवाबी तो ना, तोहके थोस का भवा, आयुष्मानोस का भवा? ओ बापा रे, हे, एकदम जियरा फाटत हो। सरवा बैठे ना रह जात हो। ऐसा ना, आयुष्मान कार्ड वाला जवान है ना, हाँ। वो 7 दिन भीतर भर्ती करे रहे और पैसा वाला 2 दिन के अंदर आज ऑपरेशन कर बिहान घरे आई अपना, ये जाते। हाँ, जब 7 दिन भर्ती करे रहे, तो तोके कौन दिक्कत है? सुतबे करबा उहाँ जाए के ना। अरे। कि का अड़िया ढकेलबा जाए के, बादल ढकेलबा? अरे सरवा, ई कौन सी तेरा माने एकदम। अरे बड़ी माई रे। तो हाँ, डॉक्टर के देखे ना, जीव जर जात हा। जब कहा था ऑपरेशन करवाए ले, करवाए ले, करवाए ले, तो जब गाड़ी में अटका बाटे, तब आई है नहीं है, पतोहिया के लगे पाथन गाड़ी का कर दिया। भाई, कौनो उपाय करतू काहे है? तब एक काम कर, डॉक्टर बुलाए दे, खटपट डॉक्टर बुलाए दे, यहीं झटपट से इलाज करके दवाई दे दे। डॉक्टर सही है? नाम का है? खटपट डॉक्टर, झटपट इलाज। अरे भाई रे, बुलाओ तू। हाँ, तो बुला देत है। आज आराम हो जाए ना। अबे साले। जब दवाई खाबा, तो 2, 4, 10 मिनट, आधा घंटा बाद आराम तो होबे करी। तब ठीक है, बुलावा तब। ये सुत जाई। अरे बड़ी भाई, एक भदेला का रखे हो जा। अरे बप्पा रे। अरे बप्पा रे, जियरा नाई मानत हो। हेलो। अरे, कावले फोनवा करी है? हाँ, तनी आवता है, बहुत तबीयत खराब हुए, दवाई देख हो गए। नहीं, कहे हाली हाली आवा। हाँ, ठीक होता है, जल्दी आवा। अरे हाँ, भाई, ठीक भाई। है। आवत है, आवत है, ने काम कर, तू जा घर में सुता, हम में सुते तनका। हाँ? तू जा घर में तब तक रहा, ओकर बाद आवत है, या जा अपने हाव खटी गोप जा। अरे, तो हम भगवान। भले पिरा दा, तू वैसे बढ़बे कि तार चलिए पिराई लाए के। जब आराम रहा, कहे दवाई दे, दवाई, दवाई दे, दवाई दे, तो ना समझ में आता। अब भाई, जब ज्यादा पिराए लगता है, पता ही लगे। A few moments later. अभी मजा आएगा ना भिड़ू। बहिन चोद, जिंदा पकड़ खाना माई चोदावे। लेटी रहा, लेटी रहा। अरे तो हमरे का बाबा? 1 मिनट रुक जा, तू टेंशन जिन ले। तोहार धड़कन बहुत तेज चलता। एकर मतलब अबहीं तोहे प्यार से प्यार मतलब चाहे, अबहीं तोहार दिल बहुत प्यासा हो प्यार के लिए। अबे साले। जानू? अरे धड़कन चलाता, हमरे का भवा? अरे तू ही तो कहू है ना, जल्दी आवा दवाई देखा। हमरे बुढ़ऊ दवाई देखा, हमें ना दवाई देखा। आके प्यासा हो दिल। अच्छा, लेकिन तोहार दिला बहुत तेज, 1 मिनट चेक कराई दा। बहुत तेज तोहार दिला धड़कता। हमार दिले धड़के तो चलो पहले दवाई दे। अच्छा। वो ना प्रेशर हाई करे ना तब। एक मिनट, तोरे पेटवा में गदेला हो का? अबे साले। मार पीछे तो फोड़ दे, माँ धर के मारब कई चप्पल। एम्मा लात मारत बड़ा ते तबई कहा थे पूछत रहे। पूछत तो होत है दवाई देबै। चल दवाई दे। बोला सही, सोचे सही डॉक्टर हैं, ताहे गदेला डॉक्टर खटपट, काम करत हन जल्दी झटपट, इलाजो करत हन झटपट। हाँ, जात हन घरे। लोग कहते बहुत तेजी से। कहाँ? घरे। हम दवाई दे बिदा बोलाए है, हमरे बुढ़ऊ बहुत तेज तबीयत खराब बा। चल पहले दवाई दे के। हाँ, तो बुलावा बुढ़ऊ के अपने। इही। हाँ? इही। कहाँ हन? बुलाई घरो में। डोल ला पौधन का? डोल लेत है। चला, अच्छा, वही देख लेते हैं, आवा, चला। आवा, आवा जल्दी, जल्दी। बप्पा रे बप्पा। ये है। ये है? हाँ। का भाव इनके? अरे, ए कक्का, उठा, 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 ए, आ गए ना। अबे साले। अरे भैया। डॉक्टर है, लेकिन आपन चड्ढी ना संभाल पावत है यार। अरे, का करी, थोड़ा बहुत का हो गई? डॉक्टर बुलाए है, कैसे आराम का होए? ए कक्का, का भा तोरे? अरे कक्का, डॉक्टर खटपट, इलाज होए झटपट। तू टेंशन जिन ले, खाली बतावा तुम्हें का भा है। हमरे गाड़ी में बवासीर बा। बवासीर गड़ी गई होता, उ सब जाना था। एक काम करा ना, थोड़ा सा, ए भौजी, तनी तू मुँहे ओरी होई जाता। तई मुँहे ओरी हो। ए कक्का, तनका निहुरा तू, ऐसे निहुरा तनका, निहुरा, निहुरा, तोहर देखत है हम। अरे मुँहे ओरी होई जा तनका, हाँ। तनी ऊपर करा, हाँ, ठीक है, रुक जा, रुक जा, रुक जा, हे, तनका खोला दे, तनका रुक जा, रुक जा। ठीक, ठीक। जब एकदम संभारे रहे ना थोड़ा। हाँ, हाँ। चिल्ला, चिल्ला, चिल्ला। हाँ। No, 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 no. Doctor साहब, का बताई? अब पुतला कैसे करा है? अरे कक्का, तू हगे उगे रहे कि नाहीं? आज 4-5 दिन कुल्ला करे हम दर्द के मारा। अरे रात में कौन तोहर हम भाई। ये भौजी, धोआ जल्दी, लिया, लिया जल्दी। का लिया धोई? ये। अच्छा, जाके घरे नहाया धोया। टकवा मारा डॉक्टर साहब। हाँ? टकवा मारा। अरे राजू कक्का, तू तो एकदम आफत मचाई दे, हग दे है राजू, पहले हगो के इलाज करावे क्या है, तू तो एकदम मारा नाश कर दे तेरी की। एक काम करा ना, तू हमार फीस दे, तोहरे सबके बस के ना हो, जल्दी दे, जल्दी दे, गन्हात राजू, कहिए कहाँ गए है तू? बाद में फीस ले लिए, पहले जा नहाए धोए, तो रोज के आना जाना लगा रहा था। डॉक्टर साहब। का हम बताई, पागल कतौ की। डॉक्टर साहब। एनहु प्यार कहत ना कहे, हग के आई तब इलाज करवाए, ऊपर ऊपर हग देहन। अरे बड़ी माई, ऐसन डॉक्टर में आग लगा जा। आवा, आवा तोहरी मौसी के लिलगा ले जाए। सारे के देखा, इतना जब पथिल रास्ता रहा तो साइकिल से उतर के जाए चाहे तो आधी के ना उड़त के सार लड़ौते चला गए है। इस सरवा लागा तो वह झटपट डॉक्टरवा रहा भोसड़ी वाला, नहीं सरऊ के काट के फेंक देबे, यहाँ दिखाई जाइए ते। लेकिन ये का करे, बलात्कारिया घरवा गरहा। गए होए सरवा कौनो काम करे, पागल सारे। आवे ये हमरी ओरी तब भी टोपी सरऊ पहिन के चलत हैं, जवन ना आन्ही कि नहीं, इनकर हम छोड़ाई देबई, सरऊ गाँव आई, पागल सारे। अब बप्पा मैया हैया जिनकर अब आराम से लिया तख्ती तख्ता धोइना बा। बहुत पिरात है हाँ, भाई। पिरा उरा छोड़ा यार। अरे का बलात्कारिया पतोह के लेके सारे खूब सुता है यार। कई सारे आए घरे फोरन देवाई। आराम से तख्ता उख्ता धो के उठा, उठा पहले। हाँ? जाए नहा धोवा। जाते हो नहाए। जाए नहा धोए के आवा, ओकर बाद तख्ता सख्ता पर कढ़ी बनवाए रहे का तेरे अकेला अकेला खाते ना थरवा, लेकिन लागत सड़ गए का? हैं? का हाउ? कढ़ी बनवाए रहे का पतैया हम हो गई थी तनका देती। तोके कैसे पता कढ़ी बनवाए रहे? अरे यार, पियर पियर हो गए एकदम, लेकिन गन्हा सड़ गया हो का रे? अरे रात ठीक है का? हाँ। का चट्टन? कैसे रहा है? देख, हमें चट्टन जिन कहा कर, समझे? चट्टन न कहिए, का कहिए, जब आया तुरंत चाटे लागा है। अरे, हमरे धोतिया में सरवा लगा था। एके साफ हो कई देख चाहे ना, तुम्हें पतो हो। हाँ? मतलब तू आया पहले चीख लिहा, ना? हाँ। और जितना अगर हगई मुतई जात होबा, रास्ता में कुछ भी लौकत हो, तो ओके चाटत के जा। चख पहले। एमे नीमक ज्यादा हो, तीत हो, मीठ हो। पगला यही का रे, हम हागा मुत चाटे जाते का? हाँ, पागल चाटना जो तो चाट लिया ना। हगो चाटे वाला लौका तो चाटा है ना। ऑपरेशन भया, हमारा ऑपरेशन भया भाई के। उ हगे हन कुल। कुल्ला पीछे से निकल गया, का बात है, पिचकारी है। ई तो हगे है। इतना फचवाई जिन देखावा, अब चाट भया हुआ है, अब चाट भया, अंदर चला गा। अरे रा। कैसे रहा हुए? पागल सरवा, कार बलत करके ये कुल तय करत ही रे। अब देखा थे गन्हात तो वो चाट लिहेला पड़े। हम तब तोरे ना चटना पर भैया, आज जानिए कि आगा मुँह तक कुल चारिया। पागल सारे, ज्यादा जिन बोल बलत करके, बल करिए। ना बोली। तो तै कैसन ऐसे टेढ़ भा है? अब भाई ऑपरेशन भा ना, वो बतात है। के करे से? वो डॉक्टर किया ना, झटपट आ रहे हैं। झटपट आ रहे हैं, झटपट आ रहे हैं। झटपट आ रहे हैं। हाँ। हाँ, वो बतिया है, वो सरवा आ गया भाई के इतना आन्ही कि नहीं गया है ना, एकदम जानता मैं ठेल दे सरसैया में सरवा गिर गया है मुँह के बल। टकवा उड़ा मारे सारे। ना कुछ ना, चाट ओटे भी देना, चाट ओटे रहा। पागल त ना है का तै, हैं? काली ऐसे ब्लेड मारेस और फाट के से निकला। ब्लेड उलेड ना मार रहे हैं। ब्लेड दबा रहा। खाली दबाए रहे हैं। अरे सरवा तो सही। अरे ये सरवा तैते रे का, हम तोहरी के यहाँ आए हाल चाल ले, हम सोचे पतोहिए थोड़ा लाइन हो। का? नहीं कुछ ना, हम सोचे हमरे घरे लाइन बिगड़ा हो। लाइन का नमकीन खत्म होई है, खिचड़ी कहिए रे। लाइन ना है। अब हम जाते ही आराम से बैठा है। हाँ। और बैठ के जाके तख्ता लिया के धोई आवा और जाके नहाई आवा। हाँ, हाँ, सही पतोहिया कहा था गई। ए, चटना मारे के हेल्प कर देबे तै। सारे कायदे से नाम लेके बुलावा कर, हमार पीके नाम होगा तो पीके लेके बुलावा कर। का चटना? ते सारे जोड़ी पाड़ी बनाई है ते तै के का के बुलाई हम? हाँ, तो पीके कहा कर, हमार नाम होगा पीके ना। पियास हो। पहले सुनो बुढ़ऊ। हाँ। इनके कही दे पानी लेके धई दे और तू बरस मार फटाफट धोई दे, पानी ना आवे। तोर हम सुनब, तोरो कुछ होए तो हम सुन लेबै। हम जात ही और तख्ता धोए ना, जाए नहाए ना आया। ए, पतोहू, हमहू चलत हई, रुका, तोहरे से काम रहा। बैठा। काम रहा। करे सारे, अब तो छिन रही गुंडा दो, ठीक है? ए, बलत करिए सुन। ए, कायदे से बैठ सारे, हाँ। सारे नहीं ते बवासीर होवाई लेते हैं। सरऊ का करे, रोज मछरी मुर्गा खात है, आय? हमरी के नाई, शाकाहारी रहा कर, तब सही रहे। ई कहत है, आए रहे सारे कुल काम ही गड़बड़ाई के, तोहरे घर ही आवत रहे। का बतिया रहे होते लोग? आ तोर पतोहिया एक नंबर टॉप लागत रही। साहू कहे, जो एक खींच के। अबे हमारे बवासीर का पैसा में तो सही मजाक करते हैं यार, तेरे ताई रे। मजाक नहीं, सीरियसली सही में कहत है, जैसे तई एकदम अपने बाबा सिर के लेके एकदम सीरियस है, वैसे हमहू सीरियस है। तई निकल घरे, हम अपने घरे जाते हैं। हाँ? घरे वो जाते हैं, वो पिछवाड़े। अच्छा। मुत्तू करे जाते, मुत्तू करे। मुते जाते हैं? हाँ। जो तई आओ, हम बैठा है ही तब तक। हाँ। हाँ, जो, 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 जो। जो। ऊपर। हाथ मुंह के पूरा का ना एकदम। ए, ए, तो ये एक चुम्मा। चुम्मा दे। और एकदम से पकड़ लेते हैं। कहाँ छिनरापन जाए ना? एक तो आई, आई बात छिनरा हो बेटा, ओकर बाद फिर का बनाए है, का ना, तुरंत खाओ पियो के, चटाओ के चाहत है। हैं? अब एक नहीं। आय? आइबा, आइबा कि नाई? आइबा? आइबा, आइबा, आइबा। आइबा, आइबा? तही त कहत है आइबा कि नाई, त कहत है आइब। अब नाई आइबा। हमरे घरे आसपास ना लौकबा। चला ठीक है, नाई आइब। नाई आइबा ना? नाई। हाँ, जी ना आया। हाँ, हाँ, नाई आइब, नाई आइब, जात है। मड़ाइया। अरे हाँ, यार। मड़ाइया। हाँ, भुलाई के, भुलाई के, भुलाई के जात है। अरे राम रे। रोज पहुँचा रही है। आ ये चपहू भी दे इनका चाहे रोज, तो बाद ये तने तने छिर्रा भी दा। अरे भाई रे, एक्शन, एक्शन। भाई रे। अरे काका। घर आप चली का? कट। हम गलत कह दिए, तोहार मुंह ओहर करे। तोहार मुंह ओहर। कहाँ से कह रहे तोहार मुंह ओहर करे के? का, हाँ, का, फिर चला। एक्शन। ए, कहाँ से घरे चले पड़े का? बस नाही, तू ऐसे रहा। एक्शन। कक्का, तनका उठावा, तनका बटुर जात है। हाँ, चौचक उठावा, मुड़ी नीचे, मुड़ी नीचे, मुड़ी नीचे, हाँ, और डाउन मुड़ी, मुड़ी, अरे यार, कवन आदमी है, हाँ, ऐसे करे रहा, हाँ, हाँ, रुक जा ऐसे, हाँ, रुक जा। अरे राम रे, रुक जा, दाबत है ना, थोड़ा सा तनका बर्दाश्त करा, भागा जिन आगे, ठीक है? हाँ, ठीक बा। हाँ। ठीक बा। एक्शन। एक, दो, तीन, देखा। काका, तनी ऊपर करा। हाँ, ठीक है, रुक जा, रुक जा, रुक जा, हे, तनका खोला दे, तनका रुक जा, रुक जा। ठीक, ठीक। जब एकदम संभारे रहे ना थोड़का। हाँ, हाँ। चिल्ला उल्ला जिन, चला। हाँ। एक्शन। रुक, रुक ना यार। हाँ। हंसी बर्दाश्त ना होत, रुक जा। चला, थू करा। कहाँ कहाँ लगा हमरे यार? आँखें में पूरा लगा हो यार, चलो, चला। अच्छा। एक्शन, चालू हो। कट करा, अब कट करा, तुरंत। हाँ, भागे हैं। जा यार। एक्शन, चुप रह। बैठा वहीं पे। मेरे देखत। चला, एक्शन। अपने स्वभाव ही लग रहा था। अरे, मुंशी देख लो। चला। एक्शन, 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 नहीं चला यार, आओ, आओ। आओ, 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 जल्दी करा, जल्दी करा। जल्दी टका खत्म करा यार। नहीं, नहीं, हमारा डॉक्टर साहब। डॉक्टर साहब। आवा, आवा तो। आओ जो, कढ़ी, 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 कढ़ी। एक्शन। अब बप्पा मैया हैया जिन करा, अब आराम से लिया, तक तक धोई ना बा। हाँ, कैसे रहा? हमें लागत ना, कक्का काहे कहत है? रुक जा, कक्का जिन कहा। हाँ। कहाँ से लेहे रहे खत्म? का कक्का? ठीक है, का? हाँ, का कक्का? एक्शन।